छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन, आवा दुधवा लाई लिया दूनो जनी। का आय अम्मा? अरे दुलहिन, बर्तनवा नाई लायू, दुधवा लाई लिया लड़िकवन का पियावे के ताई। अरे अम्मा, हम आइ गएन डल्लू लइके। लावा अम्मा, दिया दुधवा। का रे छोटकी, तहीं तो बर्तनवा नाई लाए है, केथुन तहीं का दी? हिया अम्मा, चिंता काहे के हयू? हमरे कई लड़िका हैं अम्मा, और ढेर के लागत है पिए का। आधा से ज्यादा हम लइ ली, और जौन बचा रहा दइ दिया छोटका का। अरे, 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 ई का करत है रे बड़की? ये लावा हमार दिया, ये से थोड़ा हुअत है। अरे, दूनो जनी भैंसिया का चारा पानी खवावत पियावत यहाँ, तो दूनो जनी बराबर बराबर लइ लिया। आखिर वहू तो नींद भर का गेदहरा बा एक ठो दूध पिए के ताई। हाँ अम्मा, दिन भर में पाँच छह बोतल लागत है हमरे लड़िका के दूध पिए का। दिया थी कम परी जात है, तिनची ज्यादा वही दीहियो। हाँ, हाँ, तोहरे लड़िका तो दूध पिए जानत है, हमार लड़िका थोड़ा पिए जानत है। तोहरे तो एक्कै ठो बा, हमरे तो तीन चार ठो है। अरे बड़का, आपन पेलाई ना बतला, तोहार लड़िका बड़ा बड़ा है, खाना वाना खवाई दिया करा। अब इनका लड़िका भाई खाना वाना नाहीं खात तो दुधवा लागे ना। तो कुल ये रही के दे दिया बूढ़ा, का करे हमका बलाई हो, दे दिया इनका लड़िका पिए, हमार लड़िका मर जाए ऐसे भूखे। अरे बड़का, ये से काहे तू सोचती है? आखिर तोहार लड़िका बड़ा बड़ा है, खाए पिए लायक है, तो खवाए पियाई दिया करा, और थोड़ थोड़ दूध दे दिया करा, अपन खाए पी लिया करे। इनका तो खाली दूधवा पिया था, खाना वाना तो खावे नाहीं करत, तो तिनची ज्यादा ले लेइहैं तो का होई जाए? ए बूढ़ा, दुइ अखी ना बतला, जानियो कि नाहीं? हमरा लड़िका पढ़त लिखत है, दूध सूध पीहे, हड्डी वड्डी मजबूत रहे, पढ़ाई लिखाई में दिमाग लागे, दाल भात खाए कवन दिमाग बुद्धि हुअत है? अच्छा ठीक बा, लावा फिर आधा तुहे दे दी, आधा इनका दे दी। काहे का आधा दे देबू इनका? हमरा कऊ लड़िका है तो हमें ज्यादा चाही कि आधा देबू? ई तो गलत बात है जिज्जी। काहे तू ज्यादा लेबू? आधा हमें दिया, आधा तू लिया, हिसाब बराबर। बड़ा तू हिसाब बराबर करती है। खाए पिए टाइम बहुत आगे आगे रहत हू बटावे में, और टहली करे टाइम नहीं आगे रहती हू। टहल करे टाइम मोटका है। ए लावा बूढ़ा, हमें दिया, हम लइ ली, तब ये अपन जौन बचे तवन लेइहैं। नहीं, नहीं, ऐसा ना होए। लावा डल्लू, हमें दिया, आधा तुहे दे दी, आधा इनका दे दी। न तोहार मुँह फूले, न उनका मुँह फूले। हाँ अम्मा दिया, आधा इनका दे दिया, आधा हमका दे दिया, बात खत्म। हना लिया, तू आपन लइके जा, और ले जा मोटका तुहू, आधा तुहे दे दे है, आधा इनका। हाँ, हाँ, बूढ़ा दे दिया, कुल इन्हीं के दे दिया, का करे हमें दिया लागियो, दे दिया इनका लड़िका पी के मोटाए, हमार लड़िका का करे पीहैं? देखा मोटका, अपर पेलाई ना बतला जानियो, यही के मारा आधा तुहे दे दे है, आधा उनका दे दे है। काहे के बराबर दिहू, काहे के दिहू बराबर? जब हमरे कई लड़िका है, हमरे ढेर पिए है, तो हमें ज्यादा दिया। हाँ, हाँ, मोटका तू बड़ी चालाकी है। चली तुहे आधा ज्यादा दे दे, और उनका थोड़ी के दे दी, जौने उनका लड़िका भूखन मरे। नहीं, नहीं, बूढ़ा तू कुल मनही के दे दिया, कुल दे दिया, अपने लड़िका पियाई दिए, पियाई के पेट फाड़ी दिए। का करे हमार लड़िके पीहैं, हमार भूखन मरे। अरे, जब तोहार लड़िका बड़ा बड़ा है, खाना पीना खाए लायक है, तब का इतना उपद्रव मचाए है? उपद्रव हम नाहीं, तू मचाए है बूढ़ा, तू। तू यखी तू करती है, हाँ? इनहीं छोटका के माना थी ज्यादा, इनहीं के माना। इनका माना, इनके लड़िकन का माना। हमका तो जिंदगी देखे जरती है। अब हमरे लड़िका लोग का नाहीं तू देखे मंगतू। ले जा रे छोटकी, तै अपने लड़िका के गरमा गरमा के दूध पिया, यही एक पकाई दे। मोटका, जतना ही दिया, वतना इनका कम रहत है। हर जगह पर पेलई बतलात ही। हाँ, ले जा सुटुक्का, हाँ, ले जा, ने परे, ने परे। तू तो यह चाहती रही ना, ले जा। चली गए भतार काटी लइके, चली गए। देखा कैसे लइके जाती बा ने परे, ने परे। दूध देहे हैं बुढ़ंचो, आधा से कमाई देहे हैं, ढेर के वका दे दीन, थोड़ी हमका देहे हैं। अरे, ई बुढ़िया मरी नाई जात कि चार कांधे चली जाए, एक खटिया निखरी जाए। दूध बांट के गए हैं बुढ़ंचा, इनका दोनिया पचहर काढ़ी, बुढ़ंचा नहीं के। आज हमरे भल पितकुआ पर चढ़ी बाटे, आज जाउन नाई तउ नहीं होए। हने ले, पी ले दूध। छिन्नी गाड़ू, तोहे केतना खवाई पियाई, तोहरे देही नाई लागत बा। सुटुकान चला जात है। अब कई लड़िका देखा, दूध पी पी भैंसा होई जात है। आज हमार खपड़ी सनकिन बाटे, आज हम का कई डराई, हमार एकदम दिमाग होई गबा खराब। बुढ़ंचा नाही तो, दे दही आधा दूध, दे दही, ले जा पियावा अपने बेटवा का। हमार बेटवा ना पिए, हमार बेटवा ना मोटाए। इहे मना कहत बा, पेड़वा ओड़वा उखाड़ के बहाई दी, समनवा मना छिछियाई दी, आए के बुढ़िया बटुआ रे। इतना हमरे रिस लागी बा ना, इहे मन कहत बा, भुसवा महका गौहा निकाली जाए, अब लाई के अंगना भर मा छीट दी, भुसवा, गौहा, सरसैया, चनवा, मटरिया कुल यक कई दी। अले मम्मी, इतना गुत्था ना कालू, नहीं तो दिमकवा फाटी दाए। काव कहे रे उछिन्नी गाड़े, काव कहे? भगवती का लूटू, ये हमार दिमाग खराब बा, तारे मजाक सूझा बा। ले, ले, अब कुछ नहीं देखात बा, तहिन का कचरब। अरे मम्मी रे! अरे पापा! अरे मम्मी रे माला! छिन्नी गाड़ू, तू ही का कूचब। हाँ, आज तोहरे ऊपर कुली हमार। हाँ, दिमाग हमार बहुत खराब बाटे। ई बुढ़ंची हमार दिमाग आज खराब कइ देहे बा। आज हमार खपड़ी सनक गई बाटे। ले, ले, ले भगवती का लूटू, कुल गुस्सा आज तोहरे ऊपर उतारब। ले। अरे पापा बतावा, अरे दादी बतावा, मम्मी मार डाला दी बे, अरे राम हो। लिया, लिया काटू, लिया, लिया तोहार दुनिया काढ़ी, लिया। ओ ही रे मरी मैया, ई गोलुआ के थुक ताई चिल्लात बा। अरे दादी बतावा, मम्मी मार डाला थाइन। ओ ही रे मरी मैया, ई मोटकी का करे लइकवन का मार डरावती बिया। ये ई का करती है मोटकी, ई का करत है रे? का करे मारत है वका? अरे राम हो, का होइगा बड़की जीजी का, एकदम जैसे भुताई गई हैं। का जानी का लड़िकवन के ऊपर गुस्सा बुतावती हैं। ले दादी हो, ले दादी बताई लिया हो, ले राम हो। अरे मोटका भतार काटा, मार डराबू लड़िकवा का, तब आई मनबू, यस बौराई गए है तू। तोहरे काहे पिरात बा बूढ़ा? चाहे मार डालाई, चाहे खाई ली। हाँ? तुमसे कौन मतलब बा? तुम तो इहे चाहबे करत हो ना, हमहू हमार लड़िका मारी जाई। भाग गया गोलुआ, भाग गया, हमारे लगे भाग गया, बौराई गए बा मोटकी। अरे दादी ले, अरे दादी ले, अरे राम हो, अरे राम ले। का होई गा बा तही का मोटकी, का होई गा बा? हाँ? वही निहारी बा तहार, खिसियानी बिल्ली खंभा न जाए। लड़िकवा का करे मार डरावती है, भतार काटा। ई दायु का कुआ पर दिया खा दादा, यतनी अनके गुस्सा, मारे हैं उपद्रव मचाई देहे हैं। अबही कहाँ उपद्रव मचाए है बूढ़ा, उपद्रव अब मचाउब, अब तोहरे सबका मजा निखारब, काहे घबरानी है? अरे का भा रे माई, का बा कुल मिला हंगामा मचाए है? अरे राम हो, अरे माई हो, अरे दादा हो, अरे मोरे मैया हो, मार डराई रे तेरा जनी मिल गया मका। अरे राम हो। अरे बापा रे, अब कवन नाटक चालू कइ दिही दादा? का भा रे मलकिनिया, फिर यार तोने झगड़ा कइ लिहा? आ क्या मारिस तही का? तोहार माई मारी है, और क्या मारे? तोहार माई और छोटका, दोनों जनी हमका यही अंगना में घिर्रा घिर्रा खूब का मारे नी। अरे राम, अरे दादा। ओ ही रे मोरी मैया, झूठा ये कलंक लगावती बिया मोटकी। अरे भैया, हमरे सब कुछ नाई किहन। उ तो ननकना रोवत रहा, तब हम दौरी आयन। बुढ़ापी बेरा काहे झूठ बोलती है बुढ़ंचा? मारी ना दोनों जनी हमका यही अंगना में घिरा घिरा। मारे हमार हाथ वाथ कुल छुअल उठा बाटे। बार बार हमार कुल नुआ चिढ़ाई। या देखा झिनकुक बप्पा, देखा हमार झोंटा कैसे उखाड़े हैं ई दोनों जनी। यही अंगना में हमका बार उखाड़ उखाड़ घिरा घिरा मारे दोनों जनी। ओ ही रे मोरी मैया, जे बड़की जीजी गजब नौटंकी मचाए है दादा, तीन चिभ बाती की ताई। ए बड़काऊ, जीजी झूठ बोलती है, हमरे सब कुछ नाई किहे है, ना अम्मा कुछ मारे है, ना हमहिन मारे है, नाटक करती है नाटक। हाँ जी मिर्खा, हाँ भतार काटा, नाटक करे है नाटक, दोनों जनी हमका यही दई के हमको दियो, तके कहती है नाटक करे है। जा जीजी, काहे इतना झूठ बोलती है? बस छोटका बस, अब एक्को शब्द बोलियो ना। हाँ, बतावा हमार मेहरारू इतनी सीधी साधी, और तू सब जनी ओका झोंटा घिर्रा घिर्रा मारियो, ऊपर से कहत यहाँ नाई मारन है। हम जानत हई तोहरे सब जनी के, माई तोहरे मारी रहत है, और तुहू माई के बल पे बहुत कूदत हियो। दोनों जनी मिलके हमरे मेहरारू को मारियो। अरे माई, ई बताओ, एनहन देवरान जेठानी हई, एनहन बाजे तो बाजे, लेकिन तोरा दिमाग खराब बा, तब हमरे मेहरारू के झोंटा घैंच घैंच मारत है। ओ ही रे मोरी मैया, जा भैया, हम कवन कसम खाई जो तोरे मेहरारू को छुए हुई? ना छोटकिन मारे बाटे, ना हमहिन मारे है, तोर मेहरारुआ नाटक फैलाए बाय। देखा तो, देखा कैसे हमका मारे है, हमार मुंह लाल होई गा बाटे, पीठी वटी एकदम छुअल डाए है, बार बार नोच डाए है, तब के कहती है ना मारे ना, तोर माई केतना झूठ बोला थी। ओ ही रे मोरी मैया। बस माई बस, अब ज्यादा बोले ना। बताओ, हमरे मेहरारू के ही मार के तूर दिहु दोनों जनी, तब के कहत यहाँ मारे ना है। झिनकू बप्पा, हम इनके सबके साथे बिल्कुल रहबे न करब। चला हियाँ से। ठीक कहत यहाँ मलकिन, अब बहुत होइगा, बहुत इनके सब जनी के देख लिहन, अब बिल्कुल साथे रहे लायक नाई ना। चला अपने सब चली, निकल चली कहूँ। हे गोलुआ, हियाँ आओ, चल हमरे साथे। ओका डाइनिया का करे पकड़ के खड़ा है? चल भाग चली हियाँ से, नहीं मार के खाई ले बुढ़िया। का रे मोटकी, हम डाइन वाइन होई, लड़िका मार के खाई थी, तोर लड़िका खाई लियब। अरे बुढ़िया, तोर कौनो भरोसा बा? जब ते हमरे लड़कन का दूध ना पिए ताई दे, त मारियो सका थी। चला मलकिन, अब ए घर में हम बिल्कुल रहबे न करब। रोज रोज के कचाहिन से हम होई गई परेशान, न रहब न ई दुनिया भर के कचाहिन होई। कचाई गएन हम रोज रोज के झगड़ा सुनत सुनत, देखत देखत। अब रहा सब जने फैले हरी, जात हई घर दुआर छोड़ के। अरे मोर भैया, ऐसा ना करा, लौटि आवा। काहे मोटकी कहे में लाग गवा हया? मोटकी झूठ बोलती बा, हमरे सब मारे पीटे नाई हई एका। अरे भैया। कर माई, रहइ दे, झूठे रुआव ना, घड़ियाली आंसू ना देखाव। हाँ, बहुत तोर देख लिहन। अब हमरे सब दोबारा ये घर में लौट के आउब ना। जात हई दुनिया में रह लियब, लेकिन हियाँ ना लौट के आउब। अरे हमार गोलुआ, अरे हमार भैया, ना जा छोड़ के, अरे लौट आवा भैया। दादी, दादी, हम ना जाबे। ले, ना जाबी? चल छिन्नी गाड़े चल, ओकरे डाइनिया के लगे ना जाए के बाटे, जहाँ चलत हई वहीं चला। अरे दादी, अरे हमार गोलुआ, अरे ना जा हमार भैया, अरे बेटउआ ना जा, अरे मोटकी लौटि आओ, लौटि आओ मोटकी लौटि आओ। अरे बिहान से तो दूधवा एक गिलास ज्यादा ही लइ ले, लेकिन घरा छोड़ के ना जा। अरे जीजी लौटि आवा, तू ज्यादा ही लइ लियो दूधवा रोजे, लेकिन घरा छोड़ के ना जा। ए जीजी। खाइ लिया सुटुक्का, हम खाइ लिया लहौले दूध। हाँ, अब जात हई, फैलहर कइ के जात हई, यही दूनो जनी रहा, दूनो जनी करा, फैलहरे खा। हाँ, वही दूधवा ताई त कचाहिन मताई हूँ। अब का कहती है, अब का कहती है, लइ लिहू ज्यादा। आज मांगत रहन त ना दिए दिहू, अब का कहती है, अब तो जाती नहीं है, अब खा फैलहरे, रह फैलहरे। जहाँ जाब दूधे घिये में नहाब, तोन्हन खान झुझुआब ना दूधे के ताई, झगड़ा ना करब। हाँ, रहा फैलहरे तोन्हन, खा दूध माठा। अरे मोरी माई हो, चली गए मोटकी, हमार नतिवा लइके चली गए रे हमार गोलुआ। अरे अम्मा, कुल त छोड़ा, बड़कऊ गजब है। अपने सबके बाती विश्वास है नाई किहिन, जवन उनका मेहरारू कह दिहिस तवन मान लिहिन। जाए दिया अम्मा, जवन इनका सहूर बा ना, कहूँ ये टिकी ना पइहैं, देख लिहू। फिर यही लौट के अइहैं। जा मेहर बसाऊ जा, जा मेहरी के लइके, देखित कहाँ ठेकान लागत है तोहार। बतावा ले, हमरे सबका एक्को बात ही नाय मानिन, जवन इनका मेहरी कहिस उहै मान लिहिन। जा, जा लइके उड़ा मेहरी का, पता लाग जाए, काहे घबरात है। अच्छा अब शांत होइ जाए अम्मा, गुस्सा ना करा, गइन तो गइन, हाँ नहीं तो जाए दिया। चला खाना वाना खाए के आराम करा। कहो हे मलकिन, गुस्सी गुस्सा में घर से निकर त आयन, लेकिन अब चलबू कहाँ? तोहरे नैहरवा चला जाए का? चला वहीं 4-6 महीना डेरा जमावा जाए, तहला केनहू सबका दिमागवा ठीक होइ जाए। अरे नाही, नैहरे वैहरे हम ना जाबै। नैहरे जाबै त एक ठू भौजाई हमारी बा, उ बड़ी डाइन बाटे, हमका टहल कराए कराए मारी डराए। ऊपर से ताना मारे कि भतार लइके आए हैं, 6 महीने से बैठी हैं यहीं, हुआँ ना जाबै। तब कहाँ चलबू मलकिन? अरे हे गोलुआ के बापा, आवा चली हमरे छोटकी बहिनिया खिया। उ हरदम हरदम कहती रही कि दीदी अउतू नाई हमरे खिया, अउतू नाई। चला वहीं खिया 4-6 महीना रहा जाए। सही कहियो मलकिन, सढ़ुआने मानव जान खूब हुए, नीक नीक खाए के मिले, बढ़िया ठाट से रहा जाए 4-6 महीना। और का, हमार छोट बहिन हुए, हमका हुआँ टहलियो न करे के पड़े, बढ़िया नीक नीक बनाए और बैठे बैठे मजे से खाब। चला फिर पहुँचा जाए तोहरे बहिन खिया। अहो हे मलकिन, पहली पहली दाएं सढ़ुआने जात हई, और मिठाइया उठाइया नाई लिया गा। इहे कहिहैं सढ़ुआइन कि पहली पहली दाएं जीजा आए तो मिठाई उठाई नाई लेके आए। का कही हो गोलू के बापा, खुशी खुशी में जाती होई तो बढ़िया ठाट बाट से जाइत बहिन खिया, मर मीठा लइके जाइत, लेकिन अब रिसी रिसम चलत हई, पैसा तो नाई नाई एक्को कि कुछ खरीद लिया जाए। चला हमार बहिनिया बहुत समझदार बा, उ समझ जाए। चला कहि दियो दुकानिया बंदी रही। हाँ, सही कहत हा गोलुआ के बापा। ये गोलू भैया, आइ गए अपने मौसी घरे। वाह, तोहरे मौसी घर देखात बा। सढ़ुआइन दुआरवे बैठी हैं का? अरे चला मलकिन, चला जल्दी पहुँची। आवत आवत बड़ी थकौ लाग गई बाटे और पियास ही लाग गई बा। चला अब्बे तोहार दीदी बढ़िया छेना वाना लाई के दइहैं, बढ़िया पानी पिया जाए, चाय वाय बनाए के दइहैं, पकौड़ा वकौड़ा छनिहैं, मजे से खावा जाए बैठ के। और का दे है ये, चला। बहिनी, ए बहिनी। अरे दीदी, तई कब आए? अरे बहिनी, अबहीं इहे पहुँचतीन तो हई। अरे हमहू के देख लिया सढ़ुआइन, हमहू आए हई। जीजा नमस्ते। अले ले ले ले, हमार गोलुआ भैया आए है। का बताई बहिनी, तुअर घरा बड़ी दूर बा, अउतै आवत थक गयन हमरे सब। ला पलगा वलगा बिछाओ बैठी। अरे मोरी माई हो, अब काव करी? हम गरीब मनई, हमरे सब वही भुइँ पैरा वैरा बिछाए के सोई थी। अब कहाँ से दीदी ताय अपने गद्दा बिछाई? हे दीदी, 2 मिनट रुका, हम आवत हई। अरे हे, सुनत हा हो? का बा मालकिन? अरे सुनत हा हो, हमार दीदी जीजा आए हैं और उनके छोटका लड़िकवा आए बा। अरे बप्पा रे, एक तो वैसे गरीबी माटा गील भा बाटे, वही में तोहार दीदी जीजा का जनी कहाँ से आए के फाटी परी। अरे तब काव करी, हम बलाए त नाई रहन, अचानक का जनी कैसे अपने आई गए। घर मा खटिया पलंगा कुछ हइये नाई ना, केथू बैठाई उठाई वनके सबका। और कुछ पनिया वनिया दिए ताई त नाई ना, काव पानी वानी दी? काव बताई मालकिन, गुड़ उड़ नाई धरे है, धरे हुआ त लाई के दे दिया, पी लिए पनिया। काव बताई, ना गुड़े बा ना चीनिये बाटे, केथू के पानी वानी हम दी? एनहू सब का जनी कहाँ से आइ के हमरे गरीबी में फाटी परी। ए, नाही तो अब कहाँ से काव जुहाई हम? अच्छा, एक काम करा, तू जा पड़ोसिन खिया से कुर्सी उर्सी मांगी लावा, और हम जाई केहू खिया से गुड़ उड़ मांगी लाई। चली दे दी, पानी वानी पी लिए, कि जाना बा पानी वानी पी के चला जाए, रुकिहैं थोड़ो। अच्छा ठीक बा, जा देखा केहू खिया गुड़ा मिले तो ले आवा, हम जाई खटिया मांग लाई केहू खिया से। कहो मालकिन, सढ़ुआइन कहिन जीजा यहीं 2 मिनट रुका, अब्बे आवत हई। अब आधा घंटा होइगा, अबहीं लौटबई नाई किहिन। कहाँ चली गइन? कहूँ अपने सबका देखते घर छोड़ के त नाई भाग गइन। अरे चुप रहते, तुहूँ गजब बात करत है। गरीब भले बा हमार बहिनिया, लेकिन दिल के बहुत फैलहर बिया। खवावे पियावे में चूकती नाय। गए हुए पकौड़ी अकौड़ी के इंतजाम करे। हाँ मालकिन, हमहू के लागत बाय। लिया गोलू भैया, बतासा खाए के पानी पी लिया। लिया दीदी, लिया खा बतासवा। जीजा, लिया खाई लिया। हम तउ कही गए हई छियना वना लावे, एतनी देर पे लौटी त बतासा लइके आए हई। त का भा, बतासा नाई खाए जात? बतासा केतना नीक लागत है, खाई लिया जवन पाए है, छियना खाई है। दीदी जीजा लिया तोरे सब खा, हम जाई पनिया ले आई। अरे मालकिन का बताई, कुर्सिया नाई मिली। चला कौनो बात ही नाई बाटे, वे सब बैठ गा है भुइये में, पानी वानी दे दिए है, अब के जान पानी वानी पी के चला जाए, ज्यादा परेशान ना हुआ। और हो साढ़ू साहब, सब बढ़िया बाय? हाँ भैया, सब ठीक है ठाक बाय। हे, हे मालकिन, हे, हे। हाँ, का कहत हा? अरे मालकिन, पानी वानी पी लिहिन, पूछा जइहैं? तुहूँ गजब मनइया हा, हमरे दुआरी आए हैं पहली बार हमार दीदी जीजा, तो ऐसे कैसे हम पूछ ली कि जात हा कि नाहीं? अरे मालकिन, देखत यह वैसे तंगी चलत बिया, दुइ मनई गुजारे नाय होत बा, एनहू सब जने रुकी जइहैं तो फिर काव बनउबू, काव खवउबू? अच्छा रुका रहा। तो दीदी रुकबी कि आज चली जाबी? आ जा बहिनी, तुहूँ गजब है, जब ना आवती रहन त कहती रहू दीदी चली आवा, चली आवा कहियो। अब आज आए है इतना दिन के बाद, त काहे चली जाबे? आज रुकब। अरे मरी माई हो, अब का होए? अरे सढ़ुआइन, आए है त रुकब की नाई, बाद में कहबू कि जीजा आए है, रुकबे नाई किहिन, चला गए। अब अली अली तोहार जीजौ रुकिहैं, तब तो होई जाए कल्ले कल्ले यार। अरे नाही नाही जीजा, अब तोहरे जीव का इतना काम रहत है, और कामे वामे तुम्हें एकाध हुए तो चला जा, कौनो दिक्कत ही ना आई ना। अरे सढ़ुआइन, काम वाम तो होता ही रहत है, और हमें कामे वामे केतना अकाज नाई होत बाटे। अब आए है तो सढ़ुआइनी खाते कुछ खाब वाब तब जाब की। अरे मरी मैया हो, अब का होए हो, जीजौ रुकी जात है। ये हमार जीजौ का जानी कहाँ नहीं तो। अरे बहिनी, जाड़ा लागत बा, लाओ तपता वपता बार। हाँ, हाँ दीदी, हाँ, बारत है। हे, जा उहे खुंथवा जवन चीरे रहे उठाई लावा तो, धई दी बारे, अपन तापत जाए। अरे सढ़ुआइन, खड़ी का भई, जा बढ़िया मस्त पनीर वनीर बनावा, पूड़ी उड़ी छाना, आज हमरे सब रुका हई। अरे मोरी माई हो, देखत हा हो, दाली भात के ठिकाना ही नाई ना, जीजा कहत है पनीर बनावा। ये सरऊ तो और आए के हमरे जीव का आफत कई दिहिन। कौनो खान नूनै रोटी खवाई दी, वह बहुत बाटे। पनीर इनका ताई काई कहाँ से लाई? लेकिन अब रुकत है दीदी जीजा, तो कुछ न कुछ तो बनाए के खवाइन का परे। तो बा कुछ हुए तो बनाई दिया। वही थोड़ी के चाउर बचा बा, थोड़ी के पिसान, एकरे अलावा दाल, सब्जी, तेल, मसाला कुछ नाई ना। काव बनउबे करी? अच्छा, एक काम करा, जा तू दुकनिया पर से उधारे तेल मसाला जवन लावे के होए ले आवा, और एक आध दुई दिन में मजूरी वजूरी कइके हम दई देबे। और जाई हम काकी खिया से दाल मांगी लाई, दाल भात सब्जी रोटी बनाई दिया। आलू ये तो होबे करे दुई चार ठू। हाँ, हाँ, बा धरे है पाँच छह आलू। अरे बहिनी, जा जल्दी बना पनीरिया वनीरिया, हमरे बड़ी भूख ही लागी बा। हाँ सढ़ुआइन, बढ़िया चटकारे पनीर का सब्जी और कुरकुरे कुरकुरे पूड़ी छानियो। हाँ, गरम गरम छानियो, गरमे गरम खवाइयो। अरे मरी मैया हो, हियाँ दाली भात के जुगाड़े नाई होत बाटे, का जानी कहाँ से इनके सबका पनीर पूड़ी खवाई। एनहू सब जने आई गए हमरे जीव का आफत। ए, नाही तो। मलकिन, ये मलकिन। अब हा हो, पाया नाई दलिया केहू खिया? अरे मलकिन, जानती नहीं है, रोज रोज जा मांगे तो केहू दियत उयत नाई। गात रहन तीन चार जने खिया, केहू दियबे नाई किहिस। अच्छा, एक काम करा, चला जा बहिरा काकी खिया, वो जरूर देइहैं। कहि दिहा दुई कटोरिया दइ दिहे दलिया, फिर कहियो मेहनत मजूरी करबा, पैसा वैसा होए तो ले आओ तो दइ देब उनका। अच्छा ठीक बा, जब तू भतवा तवा छोड़ा चूरे, हम जात हई मांगी लाऊ। का बताई मलकिन, अपने दोनों जने रही तो अपन रूखा सूखा नून रोटी कुछ जौन कुछ आटा जुरत बनाई के खाई लिया जात, लेकिन एनहू सब का जानी कहाँ से आई गे, अपने सबके जीव का आफती लइके। चला कौनो बात ही नाहीं ना, जा लाया दलिया, ये जुनिया बनाए के खवाई दिया जाए कि जान सबेरवा चला ही जाए। काकी, ए काकी। क्या या भैया? और काकी, भले हयो? तबियत ठीक बाय? हाँ भैया, हम तो भले हई। कैसे बहरिया आन्या? हे मोर काकी, हमका दाल ही दइ दियतिउ। दाली वाली नाहीं ना हमरे, जा। अरे काकी, ऐसा ना कहा, हमरे घरे मेहमान आए हैं दुई जने, उन्हीं के बनाए के खवावे के बाटे। जब कहियो हमरे होए तो हम देवाई दियबे। अरे भैया, रोज रोज के तोहरे सबका आदत ही आटे, कहूँ नून मांगे आई जाबा, कहूँ मिर्चा मांगे आई जाबा, कहूँ धनिया मांगे आई जाबा। रोज रोज के तोहरे सबका दिए? जा, हमरे बाय वाय ना दाली फाली। अरे काकी, ऐसा ना कहा, का करी, जानती नहीं है, कहूँ नौकरी सौकरी लगती नाई बाटे, गाँव में कहूँ मेहनत मजूरी के है पैसा नाई मिलत, थोड़ थार मिलत है 150-200, वतने में अटबई नाई करत, कहाँ आवत कहाँ चली जात पता ही नाई चलती। इज्जत का सवाल बा काकी, दइ दिया दुइ कटोरी दलिया, तुहे लौटाई दियबइ। मोर काकी, तोहरे गोड़े गिरी, इज्जतिया बचाई लिया काकी। अच्छा रह दिया, रह दिया, गोड़ वोड़ न गिरा। रोज रोज ही ही कई के मांगे पहुंची जात है, तोहरे सबका नीक लागत है? अरे काकी, नीक त नाई लागत हमहू का, लेकिन का करी, मजबूर हई। हुआ त पैसा कौड़ी त का करे, तुहसे मंगइ आइत। दइ दिया काकी। अच्छा यही रुका, हम लइके आवत है। ई गरीबी चाहे जवन करुआवे। एक त का जानी कहाँ से आई के नहु दूनो जने फाटी परे, हमरे गरीबी माटर गील करे। हना लिया, लाई जा, हमार लौटाई दिहा। बहुत बहुत धन्यवाद काकी तोहार, हमरे आई जाए तो हम तुहे लौटाई दियबे। देखा कौने जमाना तोहरे आवत है, लौटावत लौटावत भुलाई जात है। अरे काकी, का कही, भुलाई नाई जाई दी, लेकिन अटबई नाई करत त कहाँ से लाई के तुहे दी? मालकिन, ए मालकिन। का हुआ? ले आया दलिया? हाँ, ले आयन, हना लिया, ले जा बनावा। पठाई दिया थू, जा यही मांगी लावा, जा वही मांगी लावा। अब जेकरे घरे जाई थी, केहू दिया तुआ ता नाई। बहुत ही ही करन, तब जाए के बहिरा काकी दुई कटोरिया डाली दिहिन। अच्छा चला, कौनो बात ही नाई ना, लावा दिया, ले जाई दलिया बनाई। और सुना, दुकानियों पर से नून, तेल, मसाला कुल लेके आए है, पैसा वैसा कमाए तो ले जाए के कटवाई दिहा। चला ठीक बा मालकिन, जब कहियो जाब मजूरी धतूरी करे त मिले त ले जाब दे आउब। अच्छा ले जा मालकिन, झटपट बनावा, उनहू सब भूखान होइहैं। आज कौनो खान बीते, बिहान चला जाबे करिहैं। हाँ, और का, चला जाबे करिहैं, का हुआँ कउरुआ जे रुकिहैं। भात छोड़ दे है बहनी, चुरि गा बाटे, तीन चिक आटा रहा, अपने दीदी जीजा भर का सानी लिए है। अब चार ठो रोटी पुआई दिया, और चार ठो वाली रही, थोड़ी सब्जी बनाई दे है, और दाल बनाई दिया था, अपन खाई ले है। का बताई बहनी, हमरा करम किस्मत का जानी कौने कलम से भगवान लिख दीहिन। गरीबी में जिंदगी बीती जाती बिया। देखा हमार दीदी किस्मत का केतनी तेज है, केतना बढ़िया घरे उनका बियाह भा बा। हमरन करम में आगी लागी बाटे, यही गरीबे घरे परी गयन। नून जुहावत तेल नाय, तेल जुहावत आटा नाय। गरीबी न दीहा प्रभु केहू का, गरीबी में बड़ा दुख होला। गरीबी न दीहा प्रभु केहू का, गरीबी में बड़ा दुख होला। अरे बहिनी, बनावा ना खानावा, लाए आओ पुड़िया उड़िया छानी भए कि नाय? अरे मालकिन, तिनची धीर धरा, पनीरिया वनीरिया तलत होइहैं सढ़ुआइन, बढ़िया चटकोर है, पनीर का सब्जी पूड़ी छान छान अब्बे लाके देइहैं, तब खावा जाए। अरे लाए आवा बहिनी, यही जाड़वा में बैठाए हऊ, मारे भूख के वैसे नाई रहा इसमें, ऊपर से ई जाड़ा। कुहिरवा घेरे चला आवत बाय। लौतिन जल्दी खाए वाए लीत, चली गद्दा वद्दा बिछाए होतिन घुसरी ती। अब तो बहिनी हमार मजे मजा बा। आए गए ही बहिनी औरे, आपन यही 4-6 महीना रहब, अब बढ़िया नीक नीक बनाए हमार बहिनिया, बैठे बैठे खाब। जान लिया हमार मजे मजा बा। रहे बुढ़ंचा वही फैलहरे अपने छोटकी पतोहू के लइके। हाँ, पियावे खूब दूध, अब काने खूब फैलहरे। जौन घरहिन में बैठे बैठे बनाई लियत रहिन, खाई लियत रहिन, अब जइहें घास काट के लइहें घामे घामे, गोबर जइहें पथिहें, कोयर कटिहें, तब पता चले। हमार तो भैया मजे मजा बा, यहीं बैठे बैठे खाब नीक नीक, उखड़ परे वहीं बूढ़ा यवन के छोटकी पतोह। खाई खाई पूड़ी मोटाई जाबै, खाई खाई पूड़ी मोटाई जाबै, बहिनी औरे मा बहिनी चिकनाई जाबै। नीक नीक खाई के मोटाई जाबै, बहिनी औरे मा बहिनी चिकनाई जाबै। अरे मोटका, मोटाई के वैसे कुंदा भय है, अब केतना मोटाबू? अच्छा चुपे रहा, तोहरे घरे रहन त तोहरे माई देवरानी के मारा नाई सुख से खाए पिए पावती रहन, अब बहिनी खिया बने आए है तब तुहे सकियती पारी बे। लाया बहिनी, छानी भय पुड़िया कि नाय? लाया बा सढ़ुआइन पनीरिया पुड़िया छानि के। यह देखा, हियाँ दाल भात आटतै नाई ना, इनके सबका पनीर पूरी परी बाय। अरे मलकिन, बने भई हुआ, लइ चला दिया खाए। खा लिया जीजा, खा दीदी। अरे, ई तौ दाल भात लइके आए हैं सढ़ुआइन। अरे सढ़ुआइन, कब से हियाँ हमार जीभ चुटपुटात बिया कि पनीर एक सब्जी पूड़ी छान के लावत ही हुआ, आई तू तो दाल भात लइके दइ दिहू। जीजा, हमार तो और एकदम पेटू भवा है। हियाँ कौनो खान मांगे मूंगे दलिये भात बनाए दिहन, उहे बहुत बाटे, इनका पनीर पूड़ी चाही। अरे तो जीजा काव करी, बजरिया में पनीरिया ही ना मिली, दुकानिया बंद होइ गई रही। अरे तो बहिनी पूड़िया ही छानी देहे हुअतिउ। तेलवा तो ना मिला है दीदी, जब दुकानिया बंद रही तो रिफाइंडवा कहाँ से मिले? उहो ना मिला है, तो हम कहन लाव दाल भात रोटी ये कुल बनाई दी। चला ठीक बा, कौनो बात ही नाई ना। अबहीं तब 4-6 महीना रहिन का बा यहीं, आज ना बिहान सही। भवानी परे जाए, मरे मारे भूख के लागी बाटे, गरमे गरम जौन मिला बा तवन पहिले सरपुअटी। खा हो झिनकू बप्पा, खा गरमे गरम। खा लिया गोलू भैया, खा लिया। अरे वाह, खाना तो सढ़ुआइन बहुत मस्त बनाए हैं। का रे मलकिनिया, हमार खानवा? कब से हम बैठ के लखत हई, हमारो थरियावा लइके आवे, हमार नाई परसे है, लइके आओ जल्दी खाई। हे भगवान, एनहू इज्जत लिए पुतारू भवाए है, इनका काई के कही से बैठाई का, बैठ गए हुआ पलथी मार के। अरे सुनत हो, हियाँ आवा। अरे खानवा ला आओ, हमारो थरियावा। हाँ, हाँ, लावत हई खाना, पहिले हियाँ आवा। सुन लिया, कुछ कहत हई। का बा, कहा? तू काव करे बैठ गया हुआ उनके सबके साथ हवा? थोड़ा तो बनाए रहन, जौन बनाए रहन कुल उन्हीं सबका दई दिहन। अब कहाँ दाल ही बाटे? का रे मलकिनिया, दुई कटोरिया दाल ही लाई रहन, कुले नहीं सबका बनाए के दई देहे। अरे तो काव करी, उनके सब नीक नीक खाए आए हैं अपने घरे, हियाँ कहन तीन चार गाढ़े दाल बनाए के दई दी, खाए लिए। अरे तो वही में एक गिलास पानी और बढ़ाई दिहे हुअतिउ, अपने सबका भर का होई जात है। हाँ, पन घोघवा बनाई के दई दी पानी भर के, जौने जाए तो कहे हमार बहिनिया पन डब्बा बनाई के देहे रही। हियाँ अब चल बताई। आह, अरे वाह, पनीर पूरी तो ना मिली, लेकिन जवन बनाए रही सढ़ुआइन एकदम बहुत बढ़िया मस्त बनाए रही, खाए के एकदम मन प्रसन्न होइगा। हाँ, झिनकू बप्पा सही कहत हा, बढ़िया सड़फड़ाउआ दाल बनाए देहे रही और रोटी बनाए के हमा घिउ लगाए देहे रही, मजा आइ गए खाए में। अच्छा हे मलकिन, खूब ढेर के खाई लिहन, अब हमरे वाला रास ही लागत बा। देखा कहूँ बिछौना उछौना बिछावा बा कि नाय? अरे झिनकू बप्पा, तुमसे ज्यादा तो हमरे वाला रास ही लागी बाटे। हम तो खाई ली तो बैठी नाई पाई एक मिनट। अब ऐसे आज कुछ ज्यादा ही खाई लिहे हई, एकदम हुमुक के लागत बा एकदम उठी न पाऊ। अरे बलौतू ना सढ़ुआइन का, कहि दे बिछौना उछौना लगावे, चला घुसरा जाए रजाई में। बहिनी, ए बहिनी, अरे बहिनी खवाई दिही, अब जाड़ लागत बा, कहूँ बिछौना उछौना लगावा, हमरे सब घुसरी। बतावा ले, खवाई के यही जाड़ में बैठाए हैं सढ़ुआइन। अरे बहिनी, अउतू हो, चला गद्दा वद्दा बिछावा, चली लुअटी। कहो हे, चटनी वटनी पीस के कौनो खान खाना वाना त खाई लिया गा अपने सब। अब कहाँ वाला आ रहा जाए इनके सबका? अरे मलकिन, अपने दोनों जने वह पैरा वैरा बिछाई के और एक ठू कथरी गुदरी ओढ़ के कौनो खान गुजारी लियत रहन। अब इनके सबका काव ओढ़ावा जाए, काव बिछावा जाए। ये बहिनी, बिछौतू कहूँ हो गद्दा वद्दा, चली वलरी, कब्बे से हमरे सबके वाला रासी लागी बे। हाँ दीदी, बिछावत है। हाँ बहिनी, दमगरे गद्दा वद्दा बिछाई दिहु, बड़ा जुड़ात बाटे। दो तीन रजाई दई दिहु, जने दमगरे ओढ़ी। लिया ले, एक रजाई के जुगाड़े नाहीं बैठत बा, तीन तीन रजाई का जनी कहाँ पाऊ। अच्छा हे, सुनत हा हो, चला जाते गबरू भैया खिया, उन्हीं से एकाध ठो रजाई मांगी लौट्या, ना रजाई हुए तो कमरवे मांगी लाया। अब हम जाई पड़ाइन खिया से एकाध बोझ पैरा मांगी लाई, वह पैरवा बिछाई के कथरी वथरी बिछाई दिया जाए और रजाई रजाई जाए ओढ़ी लई है। का बताई मलकिन, मांगे वांगे जाए के नाय मन कहत केहू घरे, लेकिन मेहमान आए हैं, इनके सबकी ताई तो मांगे जाइन का परी। अरे तब का करबा, का हम जानते रहे रुक जइहे हमार दीदी जीजा? अब रुकी गवा है तो उनके सबका ओढ़ना बिछौना नीक के लगवाइन का परी। जा रपट के मांगे आवा और हम हो जाई पैरवा ले आई झटपट। बैठा दीदी, हम बिछौना लगावत हई। हाँ बहनी, तनी जल्दी बिछाऊ तू, अब घाई हमरे लागत बा। पैसा पैसा करती है, क्यों पैसे पे तू मरती है? एक बात मुझे बतला दे, तू उस रब से क्यों नहीं डरती है? पैसे की तू बात न कर, पैसे की लगा दूं ढेरी, मैं बारिश कर दूं पैसे की, जो तू हो जाए मेरी। मैं बारिश कर दूं पैसे की, जो तू हो जाए मेरी। भैया, ए भैया। का बा, बोला। अब कहाँ हमरे खोपड़िया चढ़ा चला आवत हा? दूर रहा, दूर रहा। हाँ, अब बोला, का कहत हा? हे भैया, हमरे घरे मेहमान आए हैं दुई जने, एक ठू रजाई दइ दियत्या। सरऊ घर ठिकाना ही ना है, आए हैं रजाई मांगे। इतनी बढ़िया नई नई साफ सुथरा रजाई दइ दिया, अब सारे गंधुआई देइहैं। रजाई वजाई नाहीं ना हमरे, जा भागा। अरे मोर भैया, ना होए रजाइया त एक ठू कम्मरवई दइ दिया। सरऊ नहीं के, फटीचर मनई, आए है रजाई अब कम्मर मांगे। रजाई कम्मर दइ दी, जा खजुली वजुली भई होए तोहरे सबके, उहो हमरे सबके होई जाए। जा वहीं पैरा वैरा खरही गांजी होए, वहीं घुरिया छिनाई दियत्या, कहि दिया वहीं सोई जात जाए। जब सरऊ के खवावे ओढ़ावे के ठिकाना ही नाहीं ना, त काई के थुक दाम मेहमान बलाई लिया थे। अरे भैया, हम बलावे नाहीं गए रहन, अपना आई गए, अब आई गए हैं त भगाई थोरउ दियबै। हाँ त जा खसका, हमरे रजाई वजाई नाहीं ना, कम्मरो नाहीं ना। अरे मोर भैया, दइ दिया, कम्मर रजाई न हुआ त कथरिया ही दइ दिया, एकाध ठू पुरान धुरान धरे हुआ। गजब मनई है, लेकिन कब से हम कहत हई, हम ना दियब, हम ना दियब, तबो ई दइ दिया, ऊ दइ दिया, रजाई दइ दिया, गद्दा दइ दिया, कथरी दइ दिया। कुछ नाहीं ना हमरे कथरी गुदरी, जा निकरा खसका हियां से। का बताई, तीन चार जने घरे गयन, न केहू रजाइये दिहिस, न कम्मरवई दिहिस। अब का हम उनके सबका ओढ़े के ताई दी? सरऊ नहीं के, कमाई धमाई नाहीं पउते कि रजाई गद्दा बनवाए लिए, मेहमान बलावत है। का भा, मिली नाहीं रजइया? रजइया नाहीं, तू तो कहबू गद्दावा मिले। जाड़ा का दिन हुआ, हियाँ अपने के नाहीं मनई के आंटत बाटे, का जनी के हमका तुहका दे। जेकरे आंटत बाटे, उहउ नाहीं दिए के तैयार बाटे। सबके घरे गयन, सब डांटी डांटी भगाई दिहिन। आही रे मोरी मैया, डांट के भगाई दिहिन। और का, जेकरे दुआरे जाई थी, उहे तो दुरिया दुरिया भगावत है। सरऊ हरदम मांगे आई जात है। का बताई, आज हमरे दीदी जीजा का जाती, तुहू का जलील होए के परी गवा। ना अपने सब उहे कथरी गुदरी ओढ़ के कौनो खान गुजारा कई लियत रहेन। अच्छा मलकिन, अब काव करबू, काव ओढ़उबू उनके सबका यही जाड़ा में? तू चिंता ना करा, पड़ोसो में हमारे एक जनी सहेली हईन, उन्हीं खिया से हम कुछ जुगाड़ कई के लाए हई, चला बिछाई दी वाला रहे। चला बढ़िया बा मलकिन, व्यवस्था होई गे, नहीं हम तो जानी आज इज्जतिये चली जाई। अरे नाही मालिक, जबले हम रहब तबले तोहार इज्जत थोड़े नीलाम होई दियब। इतना व्यवहार बनाए है टोलवा पड़ोसवा में कि हारे गारे केहू न केहू तो मदद करबई करे। मान गयन मलकिन आज हम तुहका, हमरे साथे इतना गरीबी झेल लिहू, लेकिन कहियो अपने नैहरे जाए के नाव नाई लिहू। ऊपर से हर दुख मा, हर मुसीबत मा हमार साथव दिया थियू। अरे तो हमार माई दादा हमार शादी बियाह कई के पठाई देहे हैं तोहरे साथे, तो सुख दुख परे तो यहीं झेलब ना, का करे नैहरे भाग के जाई। अरे मलकिन, हमार तो नसीब जाग गए इतनी समझदार मेहरारू पाई के। अच्छा चला दीदी जीजा बिस्तरा उस्तरा लगाई के उनके सबका कह दिया जाए सोवे, तब अपने सब कहूँ घुसरी जावा जाए पैरा वैरा में। हे मलकिन, पैरवा बिछाई दिहन, लवा ही ऊपरा से चटाइया बिछाई दिया जाए। ली, अब सही होइगा ना? हाँ मलकिन, अब ओढ़नवा लयावा धई दिया और कह दिया जाए कि सोवे। लिया, कमरवा हिप साट दिहन, अब आपन तीनों जने ओढ़ी के वाला रह जाई हैं। दीदी, ए जीजा, ए गोलू बेटा, आवा बिछौना लाग गबा। चला दीदी वल्ला बिछौना बिछाई दिहन। अरे बहिनी, बड़ी देर लगाई दिहु बिछौनवा बिछावे में। हटा लावा वल्ली जल्दी, जाड़ा लागत बा। अरे आवा हो झिनकू बापा, आवा, आवा, घुसरी जा। जा गोलू भैया, तू बीचे में लड़ जाया जा। अच्छा जा बहिनी, जा तहूँ खाए वाए के जा वलर। चला मलकिन। अरे गोलू क माई, ई तब जैसे खुरुर खुरुर हुआ बा, गाड़ा तो बा मजे का। बहुत तोहरे गाड़ा था, चुपाई मार के वल्ला रहा। इतना बढ़िया गद्दा बिछाए बा हमार बहिन, कहत है गाड़ा तो बा। हमरे नींद लागत बा, हम चलत हई सोउब, आ तुहू सोई जा। ज्यादा का बोधन ना गाढ़ा जाने। तोहरे घरे वैसे रोज झम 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 लाग रहत रहा, न शांति से खाए मिलत रहा, न सोए मिलत रहा। अब हियाँ तिनची चैन मिला बा, तब पुकुर पुकुर के है। चुपाई मार के सोवा। घुसर जा पैरा पतैया मा, पतैया मा, बड़ा मजा आवै रजैया मा। मोटकऊ नहीं के, एक थरिया खाई लिही, और तान के सोवत ही है। हियाँ हमरे गाड़ा तो बाटे, नींद ही नाई लागत बा। अरे घुसर जा पैरा पतैया मा, पतैया मा, बड़ा मजा आवै रजैया मा, बड़ा मजा आवै कमलवा मा। चला भैया, मजबूरी का नाम महात्मा गांधी। एक दिन का बात ही थोड़ा बा, 4-6 महीना जब यहीं रहे के बा, तो कौनो खान गुजारा इनका पारी। अरे हे मालकिन हे, उठा हो, सबेर होइगा। अरे मोरी माई हे, देखा, भगवान निकरि गए। चला मालकिन, कौनो खान यही पैरम घुसर के रात तो बिताए दिहन अपने सब, लेकिन अब आगे का होई? चीनी चाहपत्ती नाई ना, कि अपने दीदी जीजा के चहवा बनाई के पियाई दिया। अरे चिंता काहे करे हा, अब्बा की जान दतून मंजन कइके चला जाए, वही सब रुकिहैं थोरउ। अरे मलकिन, जल्दी चला जाते तब कम से कम दिमाग के टेंशन तो खतम होत ना। आजौ रुकी जइहैं तब आज काव बनाई के खवावा जाए। अरे नाही नाही, तू चिंता ना करा, एतना दिन ले थोरउ रुकिहैं, अब एक रात ही रुकी गइन, आज चली जइहैं। अरे बहिनी, कहाँ हई हो? अरे जा मलकिन, तोहार दीदी गोहरावत ही हैं, का जनी बहरी आई गई। चली जाती तबो, चला देखी जाती हैं, चली विदा कइ आवा जाए। अरे उठा बहिनी, अबहीं उठी नाय हयू, चहिया वहिया बनावा। अरे गोलू के बप्पा, दतुनिया कई के हाली हाली मुहा उहा धुआवा, हमार बहिनिया पकौड़ी उकौड़ी छानती होए, अब्बे सेराई ना जाए। अरे मलकिन, सढ़ुआइन छाना, यहरी हम मुँह धोई के एकदम रेडी है कि। ये मलकिन, जा पूछा जइहैं कि ना जइहैं आज इनके सब। तुहू गजब बाटे, ऐसे कैसे जाए कि हम कह दी कि जाबा कि ना जाबा? अरे मलकिन, इनके सबका इरादा ठीक नाहीं लागत बाटे। अगर आज रुकी गए तो काव बनावा खवावा जाए। काल गा रहन मांगे, ही ही कह के 10 जनी खिया मांगे, तब कहूँ जाए कि एक जनी डाल दिहिनी। आज हम मांगे वांगे ना जाबे का जानी लिहू। अरे तू चिंता ना करा, रुकिहैं ना हमार दीदी जीजा। हाँ तो जा क्लियर पूछ के आवा, रुकिहैं कि जइहैं। दीदी, ए दीदी। अरे बहिनी आई गए, चल बढ़िया गरमे गरम पकौड़ी छान और बढ़िया मस्त चाह बनाओ, हम दतुनिया में कई के आवत है झटपट। कई लिया हो गोलू के बप्पा, रगड़ रगड़ दतुनिया कई लिया, चला मुँह धोवा झटपट। नहीं हमार बहिनिया पकौड़ी छाने जाती बा, अब जबले तू मुँह धोबा तबले सेराइन जाए। लिया ले बहिनी, तब ना त अब बनी। हम तो सोचत हई कब जाए इनके सब, कब जाए, आ ये सब पकौड़ी चाह के आशा लगाए बैठा है। जा बहिनी जा, छान बढ़िया पलाकी वलाकी काट के, धनिया वनिया मस्त मसाला मार के कुरकुरा पकौड़िया छान, आवत है हमरे सब मुँह धोई के। अरे मोरी माई हो, अब का होए? का भा मलकिन, तैयार होई के जाता है? अरे नाही, दीदी हमार कहत बिया जा बहिनी पकौड़ी छाना, चाह बनावा, चहिया वहिया पी। हे भगवान, अब का होए? चीनी चाहपत्ती तो जुरती नाई ना, का जानी कहाँ से पकौड़ा वकौड़ा इनकी सबकी ताई छनवाई। देखा मलकिन, आज हम केहू खिया मांगे वांगे ना जाब, पहिले बताई दिया थई। कौनो खान इनके सबका कह दिया जाए अपने घरी। ए, नाही तो। अरे ऐसे कैसे कह दी कि जाए अपने घरे? अब्बे का सोचिहैं, कहिहैं कि अपने बहिनिया खिया गई रहन, त हमार बहिनिया भगावत ही रही। केतनी बेइज्जती हुए। अरे मलकिन, इतना इज्जत के डरात यहाँ, अगर रुक जइहैं तब तो और ज्यादा इज्जत चली जाए। काव खवावा पियावा जाए इनके सबका। सही कहत हा, आज तो अटवाऊ नाई ना, वह एक कटोरी रहा, वह बनाई दिहे रहन संझा के। अब यह जोनी का बनाऊ खवाऊ बगैर रुक जइहैं तो। देखा मलकिन, जा अपने दीदी से बताई दिया, वह समझ जइहैं और चली जइहैं, जानियो। एमा बेइज्जती वाली कौन बात बा? अच्छा ठीक बा, जाई कही एक दाई। हे दीदी रे, ए दीदी, हम ही कहत हई ना कि जाबी आज? अगर जाती हो तो जाई सरसैया सगवा गवा खोटी दी, पलाकी बा थोरी काटी दी, बेथुआ बा उखाड़ दी, लेहे जाए अपन साग वाग बनाई के खाई लेहे। अरे बहिनी, तुहू गजब ही है। अब आए है इतने दिन के बाद, तो 4-6 महीना रहब, तब वही लागे जाब। अरे हमारी मैया हो, 4-6 महीना? अरे हे, सुनत हा हो? का बा, का कहिनी? वही तो कहत यहाँ 4-6 महीना रुकब तब जाब। अरे बापा रे बापा, हियाँ अपने हालत खस्ता भई बाटे, गरीबी माटा गील भा बा। 4-6 महीना इनके सब रुकी जइहैं तो का इनके सबका खवावा पियावा जाए? ओहई ताओ। देखा मलकिन, मूड हमार बहुत खराब होत बा जानियो। कह दिया प्रेम से, अब इनके सब जैसे आए हैं वैसे जाए। हाँ, रुका के जरूरत ही नहीं ना। हे, हमसे ना कहत बानी, जा तू ही कहा। कहो साढ़ू भाई, काल्हे से आए के टिका आहा, कामे वामे तो बड़ा अकाज होत होए ना? तो आज तो चला जाबा ना? अरे नाही साढ़ू भाई, कामे वामे कौनो अकाज नाई ना, काम साम तो सार जिंदगी कराइन का बाटे। अब आए है तो 4-6 महीना रुकब, तब वही लागे जाब। हाँ, और का भाई, कल्हिए तो आए न, 4-6 महीना रहब आराम से, तब वही लागे जाब। ए साढ़ू भाई, भैया एक दिन बहुत रहे, अब तू आपन परिवार लिया और जा हियाँ से, जाने, हमरे कुछ समस्या बा। अरे साढ़ू भाई, कौनो दिक्कत ही नाई ना, कौनो रोज रोज थोड़ो पनीर पूरी मांगब हमरे सब। दाल ही भात बने, कहियो कहियो पनीरो बन जाए, कहियो कहियो अपन, आप जनते हैं शाकाहारी है, उ सब तो हमरे सब खाई थी नाई। दाल भात सब्जी रोटी बने, उहौ चले। बस कहियो कहियो पूरी, खीर, पकौड़ी, इहे कुल छानी दिया करिहे, कौनो दिक्कत ही नाई ना। सरऊ नाही तो हियाँ नून रोटी जुहाती नाई ना, इनका का जानी कहाँ से पूरी, सब्जी, खीर बनवाई के खवाऊ। हे भैया, अब तोहरे सब जा अपने घरे, काहे से हमरे हियाँ थोड़ा दिक्कत ही चलत बिया। अरे साढ़ू भाई, संकट मुसीबत तो सबके ऊपर आवा जावा करत है। हाँ, हमरे सब अब आए है तो रुकब 4-6 महीना, तो फिर जाब। अरे गवैया, जा बजरिया से बेसन वसन ले आवा, बढ़िया धनिया मिर्चा प्याज कुल ले आवा, बढ़िया मस्त पकौड़ा छाने खावा जाए सब जने। अब आए है इतना दिन पे, कुछ दिन रह ली 4-6 महीना, तब जाबे करब। नाही बड़की सढ़ुआइन, लड़कन के पढ़ाई लिखाई का काज हुए, पढ़ाई लिखाई बहुत जरूरी हुअत है बच्चन की ताई। अब आज चला जा तोहरे सब। अरे नाही गवैया, लड़िका हमार वहीं कहाँ पढ़ाई जात है, वहीं आंगनबाड़ी में पठाई दी थी, खिचड़ी उचड़ी खाई के चला आवत है। कौनो दिक्कत ही नाई ना भैया, अब हमरे सब रहबे 4-6 महीना। सरऊ नइके जात है कि नाई? कब से कहत हई हमरे ऊपर मजबूरी बाटे, जा चला जा अपने घरे, तो कहत है 4-6 महीना रहब, 4-6 महीना रहब। हियाँ देखत है हमार एक दिन का गुजारा ही नाई ना, गरीबी में ऐसे हमरे आटा गील भवा, वही एनहू तीन परानी आई के अड्डा जमाई लिहे यहाँ, 6 महीना रहिहैं। हे भाई, कल्ले में अपन झोरा झंखड़ी उठावा और निकरा तीनों जनी। एक दिन बहुत मेहमानी होई गए, अब हमरे बस का नाई ना। अरे गवैया, ई कवन मेर बतलात है? ठीक तो कहत है सढ़ुआइन, तोहरे तो कुछ समझइन में ना आवत बा। देखत यहाँ हियाँ वैसे हमरे सबके हालत खराब बाटे, वही में एनहू सब आई के भीरी लगाई दिहिन। जा सढ़ुआइन जा, जा अपने घरे दुआरे। हे, अइसा ना कहा गवैया, ना तोहरे दुआरे हम कहियो देखाई न परब। हाथ जोड़त हई महाराज, कौनो जरूरी ना, नहीं अस मेहमान आवे हमरे घरे। काव कहत हया मलकिन, अब काव करबू? कहत रहू चलत हई बहिन खिया 4-6 महीना रहब। अरे हमसे का पूछत हा साढ़ू भाई, चला अब चलता बना तोहरे सब। हे दीदी, हमका माफ कइ दियो, काव करबै करी, हमरे खुदे नाई खाए के आटत बाटे, कैसे तोहरे सबका खवाई पियाई? अरे भैया, अब आए है तो 4-6 महीना रह ली, तब इकट्ठा जाई। नाही नाही, हमरे घरे एको दिन ना रुके के बा तोहरे सबका, जा यही लागे। चला हो गोलू के पप्पा। का कहती है बहिनी, रुकी कि जाई? नाही नाही, रुका उका की जरूरत नाही ना, जा जा अपने घरे जा, जा। अरे साढ़ू भाई रुका रहा, का तउआत हा? हमार सढ़ुआइन जौन कहिहैं उ होई कि तोहरे कहे होई? हमार सढ़ुआइन कहती ना है चला जा, और तू चला जा, चला जा मन लगाए हा। कहत है हमरे सब जाब ना, आए है तो 4-6 महीना रहब। रह जा तोहरे सब, अइसा ना जाबा, हमें लागत बा भगवाइन का पारी। अरे बापा रे बापा, बनवारी पांड़े की इज्जत अब तो खतरे में बाय। कहूँ हम मेहरारू कहे म लाग के गलती त नाई कई दिहन, चारी वारी हमका जलील हुए के परत बाय। का कहत है बहिनी, रही कि जाई? अरे दीदी, अब जाती है तो जा, का रुकबू? जात तो है बहिनी, लेकिन तोहरे घरे कहियो मुँह ना देखाउब, हाँ? जौन मेर तोहर मरद कहत है। ये बड़की सढ़ुआइन, कौनो जरूरी ना, ना तोहरे सबका हमरे घरे आवा, जा, अपने घरे रहा, जा। भवानी परे जाए, अब का होए? सोचे रहन बुढ़िया से झगड़ा कइके चलत हई, आ 4-6 महीने बहिनी ओरे मजे से रहब, लेकिन हियाँ तो एको दिन गुजारा नाई भवा। अब कवन मुँह लगाई के बुढ़िया के घरे जाब? चला मोटकऊ, अघाई गऊ बेइज्जती सही के, अबहीं और बेइज्जती करावे के होए त और कराई लिया। अरे हमरो दिमाग सठियाई ग रहा, जौन हम अपने महतारी कहा नाई माने, तोरे कहे म लाग के हम आई के हियाँ दर दर के ठोकर खात हई। बतावा, अच्छा खासा हमार घर दुआर, हियाँ हम भिखमंगवन खान खदियरा जात हई, तोहरी जाति मोटकऊ। मारिउ काहे लायक नाई छोड़िउ हमका तू। अरे मलकिन, उ तो कहा अच्छा भवा कि तोहरे दीदी के बूढ़ा हमरे लगे फोन कई के बताए दिहिन कि ये सब झगड़ा कई के हियाँ आया है। सही कहत हा, बतावा ले, अपने घरे झगड़ा मारपीट कई के आए के हियाँ ठिकाना लेवइया रहिन। बहिन रहिन, हमें कौनो दिक्कत ही नाई रही, चाहे जय दिन रहतिन, लेकिन जब हमरे वैसे नाई कुछ जुरत बाटे अपने खाए का, तो कैसे इनके तीनों परानी के खवाइत? अरे मलकिन, खवावे पिया वाली तो बतिये छोड़ दिया, लेकिन इनके सबका यस करे के चाही। अरे मलकिन, हम जानत होइत कि ये सब जने झगड़ा कई के आए हैं हियाँ, तो हम अपने घरे रुकाइन न दीत, तुरंते खदियारी दीत। हमार दीदी खुदे बड़ी चपरही बा, अपने बूढ़ा से, अपने देवरान से हरदम लड़ा करत है, लेकिन अब इनके दिमाग खुल जाए। हाँ, अब ठिकाने आए गए हैं, अब ठोकर खाई गए हैं ना, अब जइहें शांति से रहिहें अपने घरे। चला मोटका, चल के माई से और छोटकी से माफी मांगा, अब शांति से रहा घर में। का बताई भैया, मेहरारू कहे म लाग के हमहू तबाह होई गएन, गली गली ठोकर खात है ये करी जाती। No, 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 no.